तनी इधर देखो, देखो ढिटिया पर देखो, कस जौन तुमरे खत्ती बोए हन, लहसुन वहसुन हम, हैं? देखत है अतिया यही खत्ती डारे हनिया, ऐसा ही नहीं डारे, रुक, इका दे सारे ढीठ कहीं है। ए, इधर आओ, ए, ए, चल बाहर ढीला मारब साहब, आखिर के यहाँ, इधर आओ, यहाँ, यहाँ निकलो, खेत से बाहर निकलो। का तुमरे दीदा नाई है आँखी कान? तुमरे आँखी कान नाई है? का हो गया? अरे मने सोरे कुश्ती देखो, देखा था अटिया ताने वही पैसा रखाई था हम। तो का होइगा, हम लहसुन के पाती लेके आ रहन, दाल छौंके के। हैं? दाल छौंके के तौन आए हमार घोटे आए रहन। अरे बगलुअल, यू बताओ, लहसुन के पाती से दाल छौंका जात है कि लहसुन के आड़ी में के जवा से दाल छौंका जात है बे? लहसुन महंगा है, यही मारे। तो इका खोटे को कहीं रह के साग बनाई हो? साग ना बनेबे, सागो में डरते हैं, मगर दाल छौंके खातिर भैया लेत रहे। तो किससे पूछे रहे बे? अरे, इमा लखाहो पाती लागे, मैं पूछे कौन मतलब है? दो तीन ठे पाती ले ली तो लखाहो पाती तुमरे खत्ती लगाए हन इमा, ये तुमरे खत्ती लखाहो पाती लगाए हन, मतलब चाहे जो कहीं मुँह उठावे आवे, खोट ले चल दे। सिर्फ झार आ जाए दाल में ही अब लहसुन के बस, बाकी वो सब मतलब ना है। और बाकी साग है, साग तो दूसरे चक्कर में आइबे। इधर सुन लियो। साग बीन ले जीबे। मुँह देखो इधर, हमार मुँह देखो। हाँ। हमका जानत हो? अरे जानी था तब भाई तुमरे खेतवा में यहाँ तनी ला रहन कि तुम आज के बाद अगर पिल गयो खेते में यहाँ तो टांग एक ठो तूर के कांधे में रख के पहुँचाई। और ओके पहुँचा रहा टांग तूर के, जानू साग पूरा खोट लीस रहा रही के। अबे तो इथे जा, जा। तो इथे जा। जा। ओके कौनो रोमा नोच पे, वो तगड़ा है ना, बड़वार है। अरे इधर देखो, इधर यहाँ रुको। अबे रोमा नोचे की का कह रहे? अरे वही का जो काल बिल चले जा, थे चुप रह, अरे चले जाबे यार, तुमरे भैया लहसुन के का, लहसुन की खेती हमरा 20 बीघा लागे यार। तब काहे ने अपने हम कहीं नहीं है रहा, 20 बीघा लागे तुमरे हम तो। दवाई डारे हैं, तउन जानो। हैं, डारे हैं दवाई, 20 बीघा इनका लहसुन लाग है, अपने हम नहीं खोटत है। देखाई पड़ गया दोबारा से पकड़ टांग चल से फेंकब खेते कोई पार। हम खुदे पकड़ टांग फाड़ डारब, हम तुमसे ले कम हन का? ये तनी बा दुठे लहसुन के पत्ती का खोट लीन, टांग पकड़ हमार फाड़ रही है, यूं, यूं मोट टांग ओकर फाड़ रही है पकड़ के। अरे तुमने लहसुन ना खोटब, बथुई खोटब ही माँ, दूसरे खेते में है, ये तो तुम्हारे खेत आए ना, हमका चले हैं वो दिखावे। चूतिया बनाए हैं। और बाकी खोट खोट लेके जा, ओका कुछ ना कहिए। और हम तनी बस दुई ठे पाती लहसुन के खोट रहे, हमका चूतिया बना है, टांग पकड़ फाड़ रही है, हमारा टांग पकड़ फाड़ रही है। इनका इतनी ताकत हो गई है, टांग पकड़ फाड़ रही है। ए! तनी इधर मुड़ मासा। अब का होइगा इनके? कहाँ बैठे हवे? कहाँ बैठे हन हो? कहाँ बैठे हन? आओ, आओ, जो नोचे को नोचो। अरे चोरी, चोरी, ऊपर से सीना जोरी लइ लेव तुम। लइ लेव अब। का चाहत है बे? का चाहत है? का चाहत है? का? चाहत का है तू? राई क पाता। हैं? राई क पाता। तो का राई क पाता खोट? अरे यो, ये का करे आए रहो? हम कुछू करे आए होई, तुमरे खेत में ना आए हैं। हम कुछू करे आए होई। हमरे राई क पाता हम घरे के साग बनेबे, तुम ना। हियाँ से इधर मुँह घुमाओ, यूं मुँह किनारे से लेके मुँह किनारे तक तब हमरा आए, और तुम बताता हमरे में नहीं आया हो। हाँ, लेखपाल तुम ही ना हो ना, लेखपाल तुम ही ना हो, तो पूरा हियाँ से हुआँ सब तुमरे आए हो। तो मैं राई, वो दे राई के पाता को, यो तुमरे खत्ती बोवा है हम राई यो। अरे भैया, हम तनी भर साग बना खा लेब तो का हो जाए यार? इधर आओ तुम्हारा साग अब, इधर बाहर। का? ये तुमरे साग बना खत्ती हम राई बोवा है। मारो ना, पहले बता देते, मारो ना। का कइले? ना, पहले कई का ले है बे? कई का ले बे? बाद में बताइब का कइले बे। हैं? यक्को बिरवा ना राखब खेत में अगर मार दे हो तो। यक्को बिरवा? हाँ। तुमरे हुए हिम्मत, तुम लगाओ, अब तुम लगाओ हाथ, लगाओ, हाथ लगाओ। ले हाथ लगा दे। लगा दे। ले हाथ लगा दे, हाँ। करो इनका देखो। दोबारा फिर लगाओ। ले लगा दिन हाथ। तूरे में लगाओ, तूरे में अब्बे देखो। तूरे में का, लियो, लियो, लियो लगा दिन, लियो। नहीं, नहीं, मैंने तूरा पकड़ के। पकड़ के का तूरे में? तूरा अब्बे यही के दई मारी अब्बे, तुमरे जतनी मुरई बा अब्बे। बस, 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 सब बस। यही में अब्बे जाने रहो फिर अब्बे। बनी है फिर बलजुआ था अपने आप का बहुत बड़े। सब दुरिया भगाई तब बनी हो, ढीठ हो, गौवा भर में तुम ही रहो। जाई थे दूसरे खेते, जाई थे, हम जाई थे। हाँ, तो निकलो। धरो, जा बे। मैं तोरे खेते में यहाँ ये गु परा है, इतना कौनो हक के का है? बताओ, एक साल भर साथे रहे हैं, अब चले गए हैं। बताओ, कितनी दुख है हमका दादा, अभी ले साथ रहे हैं, 365 दिन साथे रहे हैं, अब आज चले जाइए, अरे दादा रे। या कौनो तुम्हार बात ना भई कि दुइ ठे पाती तूर लीन, वही में तुम रोवत हो। अरे यार, हम पाती कत्ती नहीं रोइत है। एक साल से मेरे साथे रहे, आज वो चले गए यार भैया। भैया, भैया, जेका आवा है, उसको एक दिन जाना है भैया। यार, दुइ पाती, तुम दुइ पाती बता दो, तुम चार पाती तूर लो, ओके कत्ती हमका तकलीफ रहा है। अरे तो को चला गवा, को खतम होइगा, बताओ, को? 365 दिन होत है यार। हाँ, हाँ, 365 दिन होत है, एक साल में 365 दिन तो होत है। पूरा दिन हमरे साथ रहे हैं। हाँ। आज चले गए दादा। भैया, मोहब्बत प्यार जेके अंदर है, वो तुम्हरे साथ हमेशा रही। हाँ भैया। को चला गा, बताओ भैया। नवा साल 2024 गवा, 25 आइगा भैया। अरे तो मेरे भैया, 2024 चला गा तो ओके खातिर तुम यार रोवत हो बैठे यार। अरे यार, तो यार अतने दिन साथे रहे यार। अरे तो 24 गवा तो गवा, अब नवा 25 आवा, अब इमा मौज लियो, जिम्मे मौज उमा काटे हो, वही में मौज हुम यहाँ काटो। हाँ? और का? तुम्हार कौनो जिंदगी घट गए, कौनो तुम्हार नुकसान होइ गवा? अरे गवा तो गवा, जौन गवा जाए थियो। फालतू बात के ले, उन्हें इतना रोआवत हो। अच्छा। ना, अच्छा अच्छा करा तो कौनो सहूर ना है तुमरे में। अरे पपीता तूरत है भैया केरे मइहाँ। रुको, इनका भैया से बताइत है, तब बताई इनका। भैया, ए भैया, तुम हियाँ बैठे हो? हाँ? बाबू, मोटुआ देखे हो नहीं? मोटुआ, मोटुआ। तो पूरा देखे? जो पपीतवा लगा रहा अपन, कुल लिया, ये तो तूरे डारत है, कुल भराई दिहिस। को? मोटुआ, चलो। अरे पपीता तूरी ना? हाँ, कुल तूर तार से पूरा पूरा खरखान मचाए हैं। जाओ चल, देखो चल, तो। चल, चल। आज ही चोदू ना बची हैं। आज इनका वही टांगे दी थे पपीते के ऊपर। अरे हटा यार, तूरे तो बे आई जी, थोड़ी बेकार हो जी मामला। इधर मुँह देखो, इधर। का करत हो ये? का करी था? तुम बहुत बड़े बेहैया हो, एकदम ढीठ होइ गयो का? हैं? बेहैया ही में कौन बने वाली बात है? तुम लहसुन पाती हुआ खोटे हो, तैके पेरा खोटे लागो, तैके सारे पपीता तूरत हो। हाँ, तुम्हारा पपीता है, तूरी था। हाँ? तोरे भैया के पपीता है, तुम बड़का, तुम्हारा पपीता है। तो मतलब भैया हम अलग अलग हैं? डेंगू बुखार होइ गवा भैया, हमका डॉक्टर पपीता के पाती बताइस रहा, तो हम कहलो पपीता के पाती पीसे तो पपीता खाए से ज्यादा फायदा हो जात है। तो बे डेंगू में यहाँ डॉक्टर जौन है ना, पपीता के पाती हो, बकरी के दूध बता हाँ, फाट का होई, करेज फाट का होई एक पपीता, अरे, तूर लीन है तो। करेज फाट का होई बिल्कुल ले। तो किससे पूछ के तूरे बे पपीता? अरे, एक पपीता तूरे से पूछे किसे यार? तो जबान दलेली करता सारे, हैं? जबान दलेली करता? हैं? ए भैया, हाँ, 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 हम पाए मारा रहा यार। ऑपरेशन करावा भाई। हाँ? ये, वही मार दियो, ऑपरेशन करावा रहा। अरे यार, हम उके खत्ती नहीं मारा रहा यार। एक ठे पपीता खत्ती तुम मार दियो। तो खून तो नहीं निकला था यार? पट्टी खून तो बहुत निकला था। ए भैया, कोई बताओ ना यार। कुछ बताइबे का, घरे फोन मिला? ए मोर भैया, जो पट्टी करा लियो भैया। ए, यू खुल्ला के 1000 रुपये रखा है, पट्टी करा लियो भैया, मोर भैया यार। कोई इसके हो ना यार, हाँ, कि गलती से यार लाग गवा यार, हमको जानबूझ के नहीं मारा रहा यार भैया। छोड़ दी, का हुआ तक है? चले जी। हैं? अरे भैया, बच गया दादा। कौन ससुर ऑपरेशन कराई तो एक पपीता तो छोड़ो गवा। मारे जरा पिछवारे पे यहाँ 1000 रुपया दीन पेटे के।